आवा हे भोसड़ो। कुल सामान फामान फैला बाटइ है, अउ पिसानो हमरे यहाँ खतम होइ गए बा। एक माई है भौजी, लेके जइहीं तो जो है सामाने लियावे भुलाइ जइहीं, दे भुलाइ जइहीं। पहले जाई ने, उनसे मारे पहले निपटिन लाई। आज इन्हें हम ऐसन बात सुना देबे, दोबारा हमरे यहाँ अइहीं ना आने। सामान फामान ऐसे फैला बा, अब हाँ, हमार बुढ़िया यार देखे जर बुताई वैसे। घरे केउ बात नाहीं, माई बाबू हैं ना, नाहीं त कहीं कहाँ रोड डकोला लेके तैयार भई रहत है मैं ये वही। घरे खाए के खटाई, यही से चुअत लार बा, अरे यही से लागे बुखार बा। झुन झुनवा ले ले अइहा ए सैया, नया सहमस मार सैया त कहीं कहाँ मरत हन, न गाड़ू न फोन करे न जल्दी कुछ, टाइम टाइम से राशन पानी, पैसा फैसा भेजते, राशन पानी न भराई लेत। एक दइया केहू लई जात ससुरी के, हमें बेशरम होके जाए के मांगे के पड़त, एक्को दिन बीतत नाही। उहो बता का कहीं, अबे काले लेके आए संझा के, सबेरे दौड़ी दौड़ी चली आइन। पर का भवा, अपने ते मांगे जात है, कवन हम उनकर मांगे जात है कि तू आ हमें उधार दे दे, उधार लग गइन भाई, हमरे काम लागे, मांगम न का? चलते मांगब इनसे माई। इतना धान पिसान माई के पीट के रखा बा, कबो झूठो ना कहतिन, हाँ, चूरा कुटावे बिना थोड़े से, का बोले, धनवा ही लेहे चला जा, जरी जात इनके माई के। ए भौजी, भौजी रे, भौजी, ए बड़की माई, कुल मिला चलाने चली गइन क्या? कौनो उठा उठा ना किडनैप ना कर। भौजी रे, बहिलवा कजनी कहाँ चली गई? भौजी! का हाँ बिटी? का रे बड़की माई, भौजी कहाँ गई? गई भाई कहीं खेते वेते में। 24 घंटा ना खेतवा में भेजे रहा, तो खन तोप कहीं दे तू खेतवा में। अरे काम ना करी, हाँ, कहाँ हाउ तू? अरे हेया हई, ऑपरेशन कराए हो ना समझ। अरे हमरे समझ में आवत है बिटिया। का समझ में आवत बड़की माई, गोड़ धरत ही? खुश रहा। का खुश रहे देबू तब त? हम का किहे? का कहबू? और तू का करबू? जौन तोहर पतोह न कह दे। का किहे ना पतोह? हला ला, पकड़ा। पिसान काल संझा के लेके आए रही, इन्हें बोले रहे पिसाऊ तुरंते हमें पहुँचाए दू, तो हमें का कह के आइन है? अरे दीदी, हमार गेहूं चक्की पे गा पिसा जाए तो आए तुरंत दे देबे। अबे तक तोहरे पिसाए के नहीं आए, चुक जाए, दोबारा जब चक्की पे जाए तब देबू का? अरे तब जे लेहे बा उ दे ना, हम थोन देबै। चला ठीक बा, हम उनसे निपट ले, बोलावो नहीं। जा देखा ना। कहाँ? आई होई दुआर में, ये देख तू काहे ने? खेते में गई हैं क्या? हाँ। हला हमार भगोना ले रहा, हम खेते में से आवत है। अरे हम भगोना त ले रहा है। ज्यादा के सब देखावत हऊ? आँख ना देखाई का? एक दिना चार ठे बुन्नी पड़ा, पता न काहे हमार लहसुनवा जरा जात या, लहसुनवा जरा जात या, ओकरे बाद पता न कवन जाई के हरामजदिया हमरे लहसुनवा माई के ना टोना मार देहे बा। हर साल इतना बढ़िया बढ़िया लहसुन पड़त रहा, ये साल हमार लहसुनवा ही नाहीं पड़त या। एक हमरे बूढ़ा आई, देश के बुढ़िया नहीं इतना काम धाम करत रहती, लेकिन हमार बूढ़ा इन्हें कहीं खेते कियारी चली जाई, कम से कम लहसुन वसुन निराई ले। अब इतना उखाड़ी नाहीं पउते, बतावा, इतना बड़ा बड़ा त घासी सोढ़ बाटे। के कहा है कि पेड़े पौधा के सोढ़, एकदम घासियो के बहुत अब अनर्थ होइ गया। अब खेते में एक हम, ये बूढ़ा हमार रद्दी। हे रे, करिया भौजी। चाहे तो घास ओराई जात है। छिनारी के चिल्लाए में हमार नटई खरखराए ला। इतना ए करिया भौजी। के बोलावत है? अरे हे बदमाशबा, काहे नाहीं सुनत है कब के चिल्लात ही? का भा रे बिट्टी? का भा रे बिट्टी? का कहत ही, ते खेतवा में कैसे चली आए? का करे आई? काम रहा तब आए ना, तोहरे कलूटा सकल थोड़ी देखे भी नाहीं आई थे हम। अच्छा। हमरे बहाना आओ, साँड़े से मिले बतावत ही, तोहरे लगे आए हैं? आपन साँड़ तू अपने लगे रखा, हमें ना चाहे, जो आटा कल लेके आ रहे हो, आटा दबा, हमारे घर में मेहमान आवे वाला है। ए बिट्टी, गेहूं ना आइब रे हमरे। अब बताई, हमसे काल का बोले है कि हमार गेहूं बनब के चक्की पे ले जाए वाला, चक्की पे चला जाए तो हम जो है आज दे देबे। सुन पहिले, हम सोचे रहे तोर अटवा काले दे आइब, लेकिन का बताई, जौन हमार बुढ़िया बा, कहे, काल कहे फलाने से कहे 25 किलो गेहूं, आज उनकर गेहूं जर गया। कहे अम्मा हम उनकर आटा लिया ही देबै, कहे चुप रह, उ पहिले ओकर बुढ़िया हमसे मांग मांग ले जात रही, देहे ना आइबा तहु लेट दी। बुढ़िया के बात हमसे जिन करा करा, ठीक है? हमार तोहर ये सिस्टम चलत ना, हमारे तोहरे बीच बात रहे। अबे अम्मा बोली ना, हाँ, आटा पिसाए के आई बिया। लेकिन सुन बेटी, तै काहे गरजत है इतना? जब हमारे घरे बताए गेहूं ना आए यार, परेशानी समझा कर। चल ठीक बा, एक मुट्ठी उठा, उठा, मैं खोट के दे, अगर का दे? ये दे। अब एक मुट्ठी खोटब त हमार बुढ़िया ना बिगड़े हम करे। देबे के नहीं बताऊ मैं, या तो तोहरे बूढ़े से बताऊ हम। हे, हे, रुक, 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 देब, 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 आओ। देब ना मैं आटा चाहे। आटवउ लेबे? आटा नाहीं न हमरे। अब बूढ़ा से निकलवावत ही ना हम। सही में ना, ई बहुत हरामी बाटे। देखा, मटकत कहीं ना आई है, अब हमरे बूढ़ा के लगे जाता, चार बात सुनाए। हम तो झूठ बोल देहे कि जवन हउवे, हमार बूढ़ा ऐसे कहत रहिन, उनकर बूढ़ा लइ लइ जात रहिन, देत नाहीं रहिन। सही कहा बा, आजकल नंदन के ऊपर भरोसा ना करे। माई हमार हईन पड़ोसे के, मानत रहे आपन, देखाई दिहिन। चला हमरे बूढ़ा के लगे चलबू, चला। अबे अम्मा के चढ़ाई देब ना, नहीं धोवाई देब हम। ए बिट्टी, सुन रहे हैं। बिट्टी ना सुनही, जब हमार सामान खुद चाहत है तो आहू अच्छो अच्छो करके ले लेबू, देख ने तो नानी मर जात। वो झुमका साड़ी ले, देवरे के बियाह पड़ा बा। ना चाहे तोर झुमका साड़ी। सुना पहिले हे। हट दीदी, मोर जिन खराब कर, जानू नहीं आई। फालतू पीछे जिन पड़ा, हमारे लिए मनई नहीं दे दे। मेहमान आवत हैं, इज्जत पानी रख देना है, तोहरा इज्जत उतार लेगा। तू हमार का इज्जत उतारबू, इज्जत हम तोर उतारब। हरामी नहीं त। अरे बतावा बे, ठेल दिन हमार हाथ गोड़ टूट जाता, हर भतार आइके लगवाई देता क्या? करावत दवाई। चलो तू हमरे बूढ़ा के लगे, तोहे बताई था। ढकेल दी ना, बतावा बे, हमरे कमर उमर में चोट आ जाता है, हमार मनसेधू का कहा था मैं? कुकुरिया, चला तू। हरामजादो, कहाँ चाबू, चला। आवा। चला तू। तू अपने आप के बहुत लगावत हू ना। ओ अम्मा। का? तू हमसे का बोलू? गेहूं पिसा के आए बा, ये माई बोलता है कि गेहूं ना पिसा के आए बा। काल तो घर हाट बा ना। का हो देख माई, कहते आटा ना आए बा। हाँ, अम्मा हो, ई ननद है गाँव के छछुन्नर है, देखा कैसे हाथ उगावत हमरे ऊपर। काहे अम्मा, तोहरे सामने ही हाथ उठावत हमरे ऊपर? तो उनके सामने आए हो ना? उनके सामने हाथ ही ना, लतवा बाहर है दे मुँहा पे एक ठे। ए, हाँ? पागल भाई है का तो? हाँ, पागल भाई, हमारा आटा दे दे, हम चले जाब। का करे पकड़ाई है? मारत रे तू। ए, वैसे तोहरे बूढ़ा गिरा देब, हम जान लू। हमरे बूढ़ा गिरा देब, थुथुरवा फोड़ देबै। अम्मा बस। अब अपने माई से कह दूँ ना, माई ये 4 किलो आटा। हे देखा, तू दे आओ माई के मास, तू निपटा, हमें तोहरे पतोह दे, तोहरे पतोह से निपटा। पहले मेरे पे लगे, कहीं हमरे माई के लगे आए तई। चाउर, हमार कदे पहुँचा दे। आई हैं। आटवा आए सजो त अपन ले जाओ। अबे त हमहू तो बिना बोंगरा धरे हई। अबे आटा आए, आए ना, ना चक्की पर। साँड़ है का रे? हाँ, साँड़ ही। नाक मुस्कुरी हो, चुचुरा बड़ धवंस, कुकुर कतौ के। हाँ, अच्छा, रहते ए अम्मा, तू हला लेके जा। चला, हाँ, मैं, अरिया बा। अब न देब रे, का करबे, न देब। आउ लेबे आटा। कैसे न देबे? कैसे न देबे? रे। आउ, आउ, जस दे देबा, घाई जाबे चटनिया। कैसे न देबे? न देब रे। न देब। फेर हे। हट। कुकुर। चुप रह जमाई सास। ई तो अपने घरे में लिया जात अम्मा। ले पर जा, जा ना, जा देखा। जा देख। हमरे डर लागत आटे, ये नहीं माई, औ अगर हम आज एक मारब बोलू जी। चल, चल तई रे, चल कोसी। कैसे माई बोल दीहिन है? इनके का, इनके घर हम देखे नाहीं ही, हैं? देखे माई, अब जितना देखे नाहीं ही, ओसे ज्यादा भर लेब हम। कहा था ये हमारा आटा घर में से निकल जाऊ। खबरदार से। कहा था ही ने टंकी में भर के बंद कर दे, पड़ी रह जाबू इही में माई तू। हमरे घरे में से निकल जाए कहा था ही। कैसन तोर घर? आपन अम्मा हो, ई देखा टांडा मचाए हमरे घरे में आइके। अरे मोर माँ, ले माई पहचावा खूब ना। तोहार बेटवा पहचान, तोरे बेटवा के लइले सोवत आई तब नाई बोलू भा। ई घरे में आई, ओलियाई, ओलियाई। इतनी भाई अकलंग लगा, जी लगाओ का? कौन आतर हम ना तोहार बेटवा खुदई देखाए हन, तबे हम बड़ी कहो है, बोले वाली। तू केस बनत हमरे घर। हाँ, हाँ, जी लगाओ कर। ई तोहार भतार पिसाई धरे बा। हाँ, हमार भतार पिसाई धरे, तबे लेके आए रहू। कौन भतार धरे पिसाई के? समझू? ए, शांत रहो। आँख से जिना देखा रे, ए, भैया। देखा तो ना, मार में से पट से मुजर। ले, ले रे। ले, हो। हे, तोरा, आप लेके जाए दे, आपका आगे से कवर ले ले। ला बूढ़ा, ला, ला, सास पतोह दुनिया में। हाँ, ले। भागत है ये। आए दिन कब हमरे घर। आओ दोबारा। कैसे अगर लेबे? अब एक बोतल तेल लेके गई बा, तेल पर जब तक हम पूरा पेरवाए, पेरवाए दे रे कुकुरिया। अरे मोरी माई, 50 किलो सरसई अम्मा तोहरे चोरी हम देहे एका। अब कहा हमार तेल ले गए। ए, 50 किलो जब तोके दे दिए, हमार सरसई लियाई देत है। कैसे सरसई? हम 50 किलो जो सरसई दे, हमार सरसई दे। 50 किलो सरसई लियाई दे रही है, माई नहीं तो। हमार 50 किलो सरसई दे रही कहा। मार दे बे पड़ा गवा। ले, ले मर बे। ओ कुकुरिया। आओ जी ना, जैसे सब बताए थे। आओ, आओ, का कइ लेबू सास पतोह दुनो जने, जौन उखाड़े का उखाड़ लू। अच्छा, उखाड़ब हम, घबराऊ जी। कुकुरिया उ नहीं ते बौरा। आजू से ना वो लड़की से लेन देन कबो करू जिन, नहीं तो हमसे बुरा के होए ना। अरे अम्मा, हम ओका बहुत सही जानत रहे, हमार ओकर इतना जीव जीव आता रहा, पता नहीं एकरे मन में कवन पाप सवाई गया। पाप तो तोरे सास पतोह गंदा सवाल बाबा। अबे तै बोलबे? का बोलबे? हाँ, दिमाग तो तोरे सास पतोह के अंदर बसा बाटे, ये मन साफ है नाहीं रहतइ। बोलबे तई रे, बोलबे। का करबे? कौन पाप करे रे, बता। अगर हमार आटा गिर करे है, कौन पाप करे है रे? रुक जा। हाँ, बताओ। का है रे? हाँ? कैसन बउरान रहत है? अरे हरामी है का रे? कुकुरिया। हे सब बलवा देखे बहने, कर दो डाल के खड़ा। अच्छा, मत कर, छोड़ दे। तो के हाथ के अब लेके जाते तो जाए दिए ना। देखा तो ना, कसम बलवा कर दे, डाल खड़ा कर दे। अरे, तो तोहरा डाल खुलवाई दे भाई, कुकुर क्या ताऊ के। तो लेके जाते हैं, जा लेके। हाँ, तो काहे तू सब बोलत, बोलत ही नहीं। अरे, जाए दे रे। अरे, मम्मा। जाए दे रे, भाई। अरे, धोती, अरे, मोरे माई रे, अरे, मोरे माई धोती। ले, और, अरे, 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 छोड़ रे। अबे तोर सड़िया उतारे न रे। तोके दो बारी अगर ते हमरे दुआरे आए, तोके बिना कपड़ा भेजब। ए कुकुरिया। बौराई जाइबे। अरे अम्मा, तू चुप रह, तू तोहरे नाते ई भवा है कुकुरिया के। इतनी अंगी औकात नारी हमरे घरे में हिल के जाती ना, आटा निकाल लेती ना हवा। हरामिया नहीं ते। चला, तो लाइन लग गई, बात बता। अरे अम्मा, ये ज्यादा ही ज्यादा बोलबू सास पतोह ना है, ये चैलवा फेंक के मारब। रुक जा। आओ, आओ, चैलवा तोरे मुँह में नाई दे रे। आओ। मारी? बोलू जिन तब। रुक जा। हे, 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 रुक, रुक, रुक। अरे, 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 कहाँ, कहाँ रे? कहाँ? ये बता। अबे हम तोर साड़ी उतारे ना, हम तोका ना तोर कपड़ा पूरा उतार ही लेब। अरे मारा लाते लाते। अब्बा तोर इतना, इतना जोर बे रे। लाते से मारबे, मारबे लाते। अरे सुन, सुन, हे भौजी, भौजी। हे भौजी, सुन, बहुत थक गए यार। पहले इतना, इतना दौड़ा दे है। अच्छा। गाँव देश के मनइये का सोची ही? यही जन ही हरामी ऐसे बटबई की ही। और करे तोरे शरम नहीं है, तई हमें मारे, हाँ, कहा थे, आ दोनों मिली के मारब, चाइले ले दौड़े तई। काहे खीस लगवावत है तनी? खीस, ऐसे मार दे, तार मुँह फाड़ जाई भाई। हाँ, मुँह ना फाड़ जाए। अब ना ये बोले भाई, तब तो बियाह परे। अरे भौजी, हमरे देवरे के बियाह, अब रच के अपन करवा में दे दे तू ना। छोड़ रच के गटैया में दे, अब ना उबियाने रे। तू तो ना मांगत रहू ने। हाँ। कुल छोड़ यार। लड़ाई झगड़ा अपनी जगह रहत ही, धोती खोल दे, दुआरे बैठी, मजा नाहीं आवत। कौनो लौंडा देख लें, भगवान जाने, जनी का का सोची ही कि इन्हने के दिमाग को फिर के दिन दहाड़े धोती खोल बैठी है। काहे, काहे ते गलती करे है? बताओ, हमरे, हम सास पतोह रहत बे, ते घरे में से हमरे गए पिसान भर लिया है। का करी, हमरे मेहमान आवत रहे, हमारी इज्जत चली जाए, ठीक बा? इज्जत उतारता, उतारता हो इज्जत, धोती उतार के। हाँ, तो इज्जत उतारे ले, अगर तू मनमानी करबू, इज्जत उतारे ले। चल भौजी, कोनो बात नहीं। ते कैसे जाने कि हमरे घर में ये आटा धरा बा? अब कह दइए तो खाना बनत के ना देख रहे, आटा चालत के, रोटी बनावत के। मार दे ना, खून लग गवा, हमरे खून आई गवा। अब लेके जाए आटा, लेकिन अब हमसे तोसे लेन देन बंद। अब तू जिन हमरे घरे आओ ना हम तोहरे घरे आई। आटा तोहरे दुआर में छूट गवा। हाँ, त अब ना मिले तो हैं। अब मार बूढ़ा लेके धई आइन घरे में, ताला मार दे हैं। ए भौजी, एक बात बोली, बैठी रहो, रच के, अरे माई रे। नहीं। बैठी रहो यार, कहूँ जात ना आई। का करबे, पहिनबे का? नहीं, पहिने कहाँ मौका मिलल बा। अगर तू ढंग से आई होतू ना, तो वहीं एक गलती दोबारा करूँ मत। नहीं, अब कुछ न करबे यार, अब बहुत बड़ी गलती होइगी हमसे। किस तोरे ढील परब का रे? कौने के लगा सोवत है तई? तोरे भतरा के लगा। मनसेधू छोड़ के अपन जाड़ा में आई हो, यहाँ भतारे के भैया चले जी, तोरे ढेर टेंशन होत होई, हाउ का चीज है? कहाँ रे? ए, ए हरमिया, कुत्तिया, डैनिया। मरत यहिन माई हमार। अबे तू हमें का समझे? अब तोहे बोटी बोटी कह देब, आऊ दोबारा। कुकुर कतौ के। अपने बूढ़ा से कह देते ना, आटा उठाई के धई दे। अब तै दोबारा आए, कौनो चीज लेवे। आई जाओ। अरे अम्मा, अरे अम्मा, बड़ी हरामी बाटै। तबै त एकर ससुरवा में ठेकाना ही नाहीं लागत। तबै ही नैहरे माई के बाटै ना। अरे मैं मारस पट से हुआई के। त हमें का मारत हऊ तू? हाँ? उठावा आटा, आटा ले जा धइ दे, आजू से माई बिटिया कौनो चीज दिहू जिन। अरे उ कुछ ना ले आए हैं ना, कुछ हम देबे नहीं करब, ले ही का उ? हाँ, त कुछ दिहू जिन। हाँ। अब जब जान लो आजू हमरे घरे मुआई गई, त खैर ना बने तो। अब ओकरे गबराही देखा, हमरे घरे में इहे चलिया बा, इहे सहुरो बा, जौन ससुरो में ठेकान नाहीं लागे। ले जे धरा आटा। हाँ, और ले धरा, आजू से ना रचको रिश्ता रखू जिन। ठीक बा अम्मा। हाँ, जा। वही लहसुन नोच के धरे रहे, खेतवा में ले आऊ। अच्छा। नहीं तो भाई ना, अबे काट रहे, एक मुट्ठी लहसुनवा खोट के दई दे। अच्छा, अच्छा।